ओ नदीगाड़ू हन, कुल महतारी सुनी है, जौन बूढ़ा कही वही सुनी है, हमके का सुनाई? ये थोड़ा मुँह वुँह ढाक ले। हाँ, मुँह ढाक ले। पहली बात ना, मुँह ढाके डील नाहीं भरा तोरे। यहीं गाड़ी रोकता पहले। तो गहनवा हमार का किहू? हम का जानी गहनवा? गहनवा ताई तू रखू, मेरे नैहरे के हूँ, कुल तू रखू, हम का जानी? अरे राम रे, लागत अब हमार चोरी पकड़ाए का। का हो? ए, ए, का? ए भगवान, आय माई रे लग गए। ये हाँ, ये पतोह हमार बाटे ना, घरे में बैठी रही, ना कहीं के पानी दाना दे दे। अब सोचे, एक तो चश्मा चुआ जात बाटे, और दूसरे ना कहते हैं कि पान ने बड़की। हाँ, अम्मा। ए, एक गिलास पानी दे तू, नटई हमार बैठी जात बाटे पानी बदे। पता न कहाँ सबेरे से गई रही, अबहीं का आइन है, पियास लगा बा। लहसुन ही धरे रहि जाए, अब यहीं हूँ बिन भनभनइहैं। लोटा में कुछ लाग ना, पानी त लइ जात है साफ है, लेकिन वो ना कौनो न कौनो कमी निकलबे करी हमार। अरे का हो? हे, हे दुल्हन, नटई बैठी जात है एकदम, एकदम नटई मा। अरे अम्मा ला, ला, ला पानी, पानी, पानी ला। मर जाब तब लेके पानी आउबो। अम्मा लेके आए, पी ले पनिया। एमा का बा कुल रेंगत है? अम्मा साफ पानी है, कहाँ कुछ रेंगत है? फुहर हौ का? आके देखा यार, देख का रेंगत बाई। देखा, देखा रेंगत नहीं। का लेके आया हो? के पिए? ई गन्हरवा पानी लेके आई बाटू है। अम्मा साफ पानी बा। ई जिन देखो कि करिया चश्मा लगा, हमरे देखात नहीं है। हमरे कुल देखात बाटे ये। खाली हम बताए थे, हमरे देखात नहीं। ए, जो लेके आए हो, लेके हट जाना, जनतो नाहीं है। पानी लेके आई हैं। लखा थे बूढ़ा अब मर जाए, अब मर जाए है। बूढ़ा के मरद लखे हैं। कितना साफ सुथरा पानी लेके जाब, हमेशा हमें बड़बड़ात रहती। एक हो बात दहिया उनाते गहन कमाए, कमाए गहन। न तो कबो फोन किहेन, न तो कबो मेहरी के सिखाएन कि हाँ, ये माई का दे, पानी दे, माई का दाना दे, बाकी नाही। ओ गुलाम हो भा, हाँ। आ एक जने बाटेन, वहीं तक कमात है हन, उन्हें तक कितना पढ़ाई किया, कितना कमात हन, ऐसा लागत है कि एक खेत एस होइ गया, एक खेत ओस बहला निकल गया। हमार नसीब ये खराब बाटे। कितनो अच्छा पानी तो कितना मार धो के लेके। ओ नदीगाड़ू हन, कुल महतारी सुनी है, जौन बूढ़ा कही वही सुनी है, हमके का सुनाई? न कौनो हमार बात सुने, न सुने। हमरे महतारी ना, इनका हम अपने महतारी से अपन दुख सुनाई। बस सबेर बार तक ना इतना खटत रही तो फिर भी हमार कौनो इज्जत नाहीं है घरे में। बताओ ले, या एक पतोह माने कहीं निकल गए। का नाई भा बेटवा, बहुत कुछ होइ गया। का होइ गया बताबू तब त जानब। जनबा तू हमार बात ये? हाँ। अरे, केकर फोन आवता? फोन कहाँ बाजता है? ये देखा केकर हौ। ये तो तोरे बेटवा फोन है। अब उठा भैया। हाँ, हेलो। हाँ, हेलो। हाँ, नमस्ते माँ, का हाल चाल बा? अरे दहिजरू के नाती, आज हाल चाल हमसे पूछत है तू? का बा माँ, काहे इतना गुस्सा में बोलत हऊ? अरे हम मर जाब तब तू हमसे हाल चाल पूछबा? एक तोहार भौजाई तनी निकम्मी होइ गई बा, देखा हमार गटई बैठी जात बा, न तू हमें का खाना देत, न पानी देत बाटे, कुछ देत नाहीं न। तू बेटवा आवता, हम तोहार शादी करे लड़की देखे बाटे। शादी? हाँ बेटवा। हम तो शादी कइले हैं। हम तो पतोह के लेके आवत ही घरे अभी। अरे मोरे बप्पा हो, ए तू का कइ दिहे? इतनी सुंदर लड़की हम देखे, तू लेके काहे आवत है? अब लेके जिन आवा हमें लगे, हमें लगे अकेले आया तू अब। अच्छा जल्दी से तू आवा है, काहे से हमें शादी तो करही के बाटे है। अरे बाप रे बाप, लड़की देखी अपना, और अपने पसंद के बियाह कइ के लेके आवत या। हमही कमजोर समझे रहू ना, अब तोहार पता चले बूढ़ा। हम थक गए, हम समझे एक पतोह थकी गई बाटे, अब दूसरो पतोह आवत, उहो हमार हमरे मूड़े पे ना हल्ला मचाए है। नाचे, नाचे, हल्ला के बातें छोड़ा। ताका में देखे ना बुढ़िया ई, बहुत बढ़िया होई है। पता नहीं अब क्या। ए भाई, क्या हम अब थक चुकी है। अब हमरे ना आवत काटे, जाए दे। के वजह से नाहीं रहे, जाए दे नाती के। अब ओका इहो से बातें न करब ओसे हम। ये थोड़ा मुँह वुँह ढाक ले। हाँ, मुँह ढाक ले। पहली बात ना, मुँह ढाके डील नाहीं भरा तोरे। एक गाड़ी रोकता, पहले मुँह ढाक ले। रुको, रुको। रुका, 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 किनारा रुकत है। कहाँ और ये नहीं भागा जाते हैं? हाँ। का बोला है तू हमें? मुँह ढाक ले। ये हम कहे हैं कि घर उर आइल बा पास में, तो मुँहवा ढाक ले। हम न ढाक, मुँह ढाक के डील नाहीं भरा भैया हमरे तोहरे बीच में। डील? हाँ। अरे कोनो सट्टा उट्टा भइल है का? डील के बात करत हो तू? जौन कुछ भी होए, हम बोल दे ना, हम मुँह ना ढाकब, हम जैसे मुँह रहत रहे, हम वैसे रहब। अबे तक हम तोसे कुछ ना कहे हैं शहर में, शहर रहा, ई गाँव है, यहाँ के आदमी लोग देखी लोग तो का कही? हम आदमी के ठीका ले है, हमें बस तोसे मतलब है, अपने आप से मतलब है बस। अरे हमार कोनो इज्जत उज्जत बा कि नाहीं गाँव में? वो तू संभारा ना, हम काहे संभारी? अरे। तब गाँव वाली से बियाह करे होता, कहता बिना तो शहर वाली उठाई लिया यार। अपन सर ढक ले कम से कम। हम ना ढाकब, सीधी बात। हम वही बात करे रहे कि मुँह ना ढाकब तो ना ढाकब, ना ढाकब। और ज्यादा जिद करबा तो हम वापस चली। अरे देवी, ढकिला, बतिया मानत थोड़ा हमरियो। हाँ। बात माने। गाँव जवार के आदमी देखी तो का कही? तू कवन लैंग्वेज बोलत है? इधर गोरखपुर में ये लैंग्वेज बोलत है। अरे का करे के बा? कहीं के भी लैंग्वेज बोली, लैंग्वेज बोलत ही ना। हमहूँ के सिखाए दे लैंग्वेज बा। अच्छा सिखाई दे, पहले घरवा ते चला। तो हम ऐसा मुँह ढाके बिना देखा, वहाँ अब पकड़ा बैग। तू ना बम्बई से लेके निकला तबे हम तुम्हें बोले रहे, देखा जौन तू कहा था हम बहुत कइले है और कुछ हम ना सुनब। अब यहाँ तू मुँह उलिया के ढकवावत है। अरे इज्जत उज्जत बा कि नाहीं कोनो कोनो गाँव में हमार? इज्जत बा। चलो जब इज्जत वाली बात बा ना तब हम ढाक लेते, ना तो हम भगवान जाने हम ढाकित ना। ए, कितना हमसे प्यार करत हो, देखा हमरे कहले पर मुड़ी ढाक ले। तोसे इतना प्यार करी थे ना कि पूछा मत, बहुत निक है। चला। प्यार करे तो छोड़ा, पहले मुँह पूरा ढाका। पूरा? हाँ। हम पूरा उरा ना ढाकब, हम कैसे देख के चलबे आगे? अरे तोके हमरे घरे वाला देखे ना है सब। अबे जब इतना चांद सा मुखड़ा देखिहैं सब ना, एकदम खुश हो जइहैं सब, एकदम मतलब कुछ बोलबे ना करिहैं लोग हमें। है ना? हाँ। तब काहे चांद के ढाकत है? चांद कबो ढाका रहत का? अरे तो समझा करा थोड़ा, गाँव बा, घर में चला, घर चले के बाद, घर में गए के बाद, जाए के बाद, मतलब अपन सर उ चांद का मुखड़ा हटाई दिया, कोनो दिक्कत नहीं है, सूरज बन जाइए, कोनो दिक्कत ना बा। नहीं, ऐसे चले तो ना। प्यार से बोलत ही, ढाक ले रानी। हम ना ढाकब। अरे ढाक ले। ना। ए, ढकबे कि ना? तो का चिल्लात है? प्यार से ना बोल पावत है? तो प्यार से ना बोलत रही हम तो, है। चला। अच्छा। अच्छा, ले लेते हम बैगवा। गाँव के द्वार आ गइल बा, आदमी कही कि मेहरारू से बैग ढोआत बा। यार, पहले अगर ऐसे हमरे ऊपर ढाके होता ना, तो हम ओपन करे तोहरे संग। अरे, समझा करा, ई प्यार में फंसावे के अच्छा मौका बा। चला बैठा, चला बैठा, चला जा। हाँ। मुँह ढाके है कि ना? हाँ, ढाके ताही का करी, उलट के ओढ़ ले क्या? दिमाग खराब करत है। चला भैया, चला, चला, चली घरे, हवा लागल। हाँ, चला। अरे बचवा, बचा के चलाई। हम माई के खिलाफ जाके शादी करे हैं। तो माई के इतना सेवा पानी करे। अरे दादी, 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 अरे का मम्मी, मम्मी। ई का होइ गया हो? माई। माई हन का? माई। अम्मा। ये अम्मा। ए अम्मा, का भा? ए भाई, का होई रे माई के? का भकाऊ तक लोटो, ई तू का कह के आया है? घर के नाम मिट्टी मिलाई दिया तू। अरे माई, हे देखा, हे या, हे ई काऊ लेके आई बा, हे देखा, हे या। बड़ी नीक पतोह बा हमार। मम्मी, चाची, बड़ी नीक पतोह बा। हाँ, बड़ी नीक बाटे है। जवन की है, बहुत अच्छा की है। मैम बेटवा। कहत रही ना, पतोह चांद नियन बा। हाँ। जा, जा, तो पत्ता को, चल, चल, हाँ। का भाई? ओ, बड़े ऐसे है ये, हाँ। चला, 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 करी है। ई घर नाहीं, यहाँ सब नाहीं रहत, तुम चला रहत है। चलो। चल भैया। जा, जा दुल्हन। वो हमार ना बड़की देखा देख तो है ना, भाग गए। अब ओका समझ में आए, अब ओकर इज्जत कम होत है। वो काहे बहुत बेकार हो गए हैं। चला तू, अच्छा, चला घर में। अरे माँ भाई। रुक भाई, तो एक ही रह। जा, जा लिए, चला आराम कर, जा, हम आवत ही है। बड़की बोला के लियाई, पानी उनी देवे के। जा, चल भाई, जा, जा, बड़की बोला लियाई। वाह, कितना अच्छा टाइम बा, लाइटियो आ गइल बा। का लाइटिया आई गई ब्या? अति कह दिया लियाई के। का अति करे हैं हो? का हमें देखते तो बूढ़ा तोहार बेहोश होइ गए, मतलब तो हम आई। अरे, वो कबो देखे ना रहे ना, वो सोचत हैं कि कैसे हम आ गए तोके बियाह करके लेके। बियाह कर ऐसा लगा बड़ा एहसान हमारे ऊपर कइ दिया। पंखा चलावा। ए, देखो, लाइटियो भाग गए। अब के तरह पंखा चलाई हम? लाइटियो चली गई। तोहर कदम देखा कितना सुबह लाइट चली गई। लिया के फंसा दिया मैं, आटा चुआ दिया ना मैं ऊपर से। ऐसे डांटा तू हमें? हमको, हमको, हमको बहुत जल्दी। अरे मेरी माई रे। यही खातिर बियाह करके लाए कि बिना होके खातिर? हमको तो है कि नहीं, अब हम चली जब बताए तही। अच्छा, अब तक नहीं, काहे चिल्लात हो? हमको तो हवा लगत बा? तोसे निक त हमही डोलाई लेबई। जा बाहर हटा, निकला, जा काम करा अपन। जाई? हाँ, जा।